ललका दीदी, चला, आज आधा बाँट लिया जाए मउहवा। तू आपन फैलाइ दिया, हम आपन फैलाइ दी। अरे बहिनी, ई दखिनाही त बड़ी चालाक निखरी। कच्चे मउहवा बाँटब, तब अब्बे ज्यादा ना ले लिए दखिनाही। यही ले भले एक्का में झुरुआइ ली, तब के तौली तौली दूनो जनी अलगे कइ लियब। अरे दखिनाही, अलगे अलगे फैलावे कवन जरूरत बा? चला एक्का में फैलाइ दिया जाए, और जब झुराइ जाए, तब दूनो जनी तौली तौली लइ लिया जाए आधा आधा। चला ठीक बा ललका जिज्जी, इहो भले बा। देखा, अपने दूनो जनी बीनत हई कुल मउहा, त दुइये हिस्सा त लागे के बा। मटका बिनाइन नाई जातिन, त मटका के त हिस्सा लागे ना। जब बीने हई अपने दूनो जनी, त का करे मटका जिज्जी के हिस्सा लगावा जाए? तना घामे मरि मरि बीन बीन लावत हई अपने दूनो जनी, त सेतिन में मटका का बाँटी दिया जाए। अरे दखिनाही, धीरे धीरे बोल, नाई मटकी सुनि ले। एक मारा त हम मटका के जगाइत नाई भिनौखवा। हमें खर्राटा मार के दुपहरिया ले। रे ललका जिज्जी, बढ़िया बाटे, 9 बजे ले सोवत हिन मटका। और जल्दी उठी जाती, त वनहु जाती महुआ बीने। हाँ रे दखिनाही, तब तो तीन हिस्सा लगावे के परत। वही तो हो ललका जिज्जी, सबा बढ़िया बा। अपने दूनो जनी बीनत हई, अपने दूनो जनी आधा आधा बाँट लिया जाए। मटका गई चूल्ही भार में। जब कुली मउहवा झुराइ जाए, त लइ चला जाए बनियऊ खिया बेच लिया जाए। जानत है रे दखिनाही, अब की महुआ बहुत महंगा रहे। ज्यादा नाहीं त 5-5 हजार का कमाई त होइन जाए अपने सबका अब की। अरे ललका जिज्जी, अगर 5000 का महुआ बिकाइ जाए हमार, तब अब की एक ठो सिलाई मशीन खरीद लियब। अच्छा चला, हाली हाली फैला के भागे चला जाए, नाहीं मटकी आए त देख ले कि महुआ बेच के माला माल होए के बाय। ललकौ दखिनाहौ बेमंठिनियो, चराए चराए कुल मउहा रोजे बीनी लावत हू दूनो जनी, और हमका नाय बलौतू। आही रे मरी मैया, ये मटकौ कब आइ गई दादा। अरे ललका जिज्जी, अपने सबका कुल बतिया सुनि तौ नाई लिही? तोहरे दूनो जनी का सोचे रहिउ कि चोरी चोरी कुल महुआ बीन लेबू रोजे, और हम जानी न पाउब? कैसा चोरी चोरी हो मटकौ, कैसा चोरी? जब तू जाबे न करबू महुआ बीने पेड़े के तरे, त का हमरे सब न जाई? ललकौ जुल्फाहौ, खाली तोहरन दूनो जनी के हिस्सा बा, हमार हिस्सा नाई ना, जौन अकेला अकेला बीनी लावत हू दूनो जनी। हिस्सा बा त काहे नाई जाए के बीनतू? तोहरन दूनो जनी कुल बीनी लावत हू, तब हम काव बीनब? रतिये उठ के चली जाबू दूनो जनी चुप्पे से चोरवन की नाय, हमें जगउबे नाय करतू कि कहूँ बड़की जीजू न बीनी लिए मउहवा। का करे हमरे सब जगाई तुहका? हाँ, इनका मटका के चली जगाई हमरे सब की चला महुआ बीने। ए चट्टिनियो भतरा काटियो, चाहे हम जाई चाहे ना जाई, हमार हिस्सा महुआ काहे के बीनी लायू तोहरे सब जनी? अपन अपन हिस्सा बीनी लाए होतू और हमार वही छोड़ दे होतू। जब हमार मन कहत तब हम जाए के बीनित। अच्छा, जौन केहू दूसर बीनी लइ जात, और बाद में कहतू कि तोहरे सब जनी बीन के लाए होबू। हाँ, चोराए के बीनत दूसर केहू और लगउतू हमरे सबका। रे बेईमंठिनिये, तोहरे दूनो जनी से ज्यादा चोट्टा के बाय? पावत आँखिया महका कजरवा काढ़ लिया, केहू ना जाने पावे। हम कुछ नाय जानित, जैसे हमार हिस्सा महुआ बीन के लाए है दूनो जनी, वैसे हमार संती दिया। कुल महुआ मा तीन हिस्सा लगावा, तीन हिस्सा। कैसा तीन हिस्सा लगाई? बीने है हमरे सब त तुहका सेतिये में बाँटी दी। तू ज्यादा चिबिर चिबिर बोलती है घुघुट्टा हो। बोलब ना का तुहका डेराइ जाब मटकाओ? सीधे सीधे महुआ बाँट दिया हमार हिस्सा। ना अब पकड़ के झटवा यहीं पटकब ना, दुरुस्त होइ जाबू। घुघुट्टा काढ़े चला थू। हाँ? और देखा बहिनी, इनके दूनो जनी के चंठाई। रोज 4 बजे राती का उठिहैं, आ कुल महुआ बीनी लइहैं जाए जाए। आ जबले हम पेड़े के तरे जाब, तबले हुआँ एक्का महुआ नाई बचत। तबे त रोजे हम सोची कि कुल महुआ का होइ जात है। यही के मारा बुढ़ंचा से कहती रहन है कि वसरी लगाई दिया। एक दिन छोटका बीने, एक दिन मझिला बीने, एक दिन हम बीनी। लेकिन बुढ़िया भतार काटी जवनी बा, ये और करकसा मचाए रहत हमरे घर में। कहीं कि तीनों जनी बीन बीन बाँट लिहू। सोझे बाँटे खुआ बाँटा दूनो जनी महुआ, नाई जात है बूढ़ा के बलाई के लइके आउब। हे बड़की जिज्जी, बूढ़ा के बलाई के लइके आवा, आ चाहे बुढ़ऊ का, केहू के डेराइत नाई हमरे सब। सोचत यह कि बूढ़ा के बलाई के लाउब त इनके सब जनी महुआ बाँटी देइहैं। एकरे भूल में न रही मटकाओ, इतना मेहनत से बीन के लाए हई, त तुहका फ्री में बाँटी न दियब। जात हई ललका भतरा काटा, जात हई यही लागे बूढ़ा के बलाए के लइके आऊ। हाँ, जा, जा, जल्दी जा, नहीं खिचड़िया सराय जाए, जा, मटकाओ। ए न टुल्लो, ज्यादा मटका मटका ना किहू, ना उठाए के पटक दियब ना, बित्ता ऐसे जाके बहरिया परबू। ए नहीं तो। हाँ? कहाँ है ई बूढ़ा टूढ़ा? आज अगर हमार हिस्सा न बटुआई, त वनहु के भद्दरा उतार लियब। बूढ़ा, ए बूढ़ा, बूढ़ा हो, अरे सुनत यह? बहिनी, बुढ़िया टुढ़िया वही महकै बा। सोझे बलावत रहन तब नाय सुनी। जैसे उल्टा बोलन तैसे तुरंतै पहुँच गई बहिनी, बूढ़ा टूढ़ा नाही तो। का बा मटका, केथुक ताई चिल्लाती रही ना रे फारी फारी के, अब बताओ तू काहे ना? आ देखा बूढ़ा, इनके दोनों जनी कुल महुआ बीनी लाए हैं और हमार हिस्सा नाय देती हैं। अरे ललकी दखिनाही, काहे ना मटकी के हिस्सा दिया था तोन्हन? कैसा हिस्सा बूढ़ा? बीन के हमरे सब लाए है ई महुआ, तो इनके कौन हिस्सा लगाए दी? हाँ, मरी मरी हमरे सब बीनन, अब चली बैठे बैठे मटका का हिस्सा बांटी दी हमरे सब। चली है हिस्सा बटावे बुढ़ंचा। हाँ? हमरे सब 4 बजे उठ के जाई थी बीने, इनहू चले जा करे बीनी लावा करे। का करे जौन बीन के लाही वहमा हिस्सा दे दी इनका। मटकाओ, जब उन्हन बीन के लाए हैं महुआ, तो तू का करे हिस्सा मांगती यहाँ? पड़ी रहबू पसरी खटिया पे, 12 बजवा उठबू, चलबू झगड़ा करे। तब तो बाय नाय की कई लिया मटकाओ। हे बूढ़ा, दिमाग ना खराब किहू हमारे का बताए दिया थई। जाई थी तब हम रोजे महुआ बीने 8 बजे। तो इनके सब जनी हमारी हिस्सा काहे का बीन के लइके चली आवा थी? मटका, 12 बजवा तू जाबू महुआ बीने, त हुआ महुआ बचा रहे? का करे छोड़े हुआ, जौने दूसर केहू बीनी लई जाए? हाँ, हाँ, दूसर केहू बीनी लई जाए, हमें मंजूर बा। मुला इनके दोनों जनी हमार हिस्सा न बीन के लावे, बस। हाँ? का तू चाहत यहाँ मटका? भिनसारे भिनसारे मारी मूड खराब कई दिहु हमार। अंदरइहन से महुआ चुअत बा बूढ़ा। 15 दिन में कहियो हम महुआ बीने के नाय पाए है। कुल ये रहे दोनों जनी बीन बीन धरे हैं। इतना महुआ बा, कुल में तीन तिहाई हिस्सा लगावे। एक ठो ललकौ लिया, एक ठो दखिनाहौ लिया, एक ठो हमका दिए। मैं फिर आज बवाले होए। अरे मटका, तू ही तो अपने माई का दूध पे हयू। हाँ, बड़ी चतुर ये है ये। तना मेहनत से बीने है हमरे सब, चली इनका बांट दी सियतीन में मटकाऊ का। अच्छा झगड़ा ना करा भतार काटियो, आज से हम ओसरी लगाई दिया थई। एक एक दिन तीनों जनी बीनियो। ललकौ दखिनाहौ बीन ले हैं, त बिहान तू बीन लायू मटकाऊ। तोहरे दोनों जनी सुन लिया। बिहान का महुआ मटकी बीन लाए, और परसों का ललकौ तू बीन लायू, और नरसों का दखिनाही बीन ले। अपने अपने वसरी तीनों जनी बीन लायू। झगड़ा ना करा नानियो, टोला पड़ोस वाले वैसे देखि देखि हंसाता है तोहरे सबके सहूरे पे। रोज हंगामा मचाए रहा तू कौनो न कौनो चीज की ताए। टोला पड़ोस वाले तो कान पाकि गहोए झगड़ा सुनत सुनत। अरे भतार काटी, तोहरे सब जनी लाज लिहाज तो बाय नाय कि जे सुने तो काव कहे, हरदम बाजती रहा तू कौ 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 कौ। ए बूढ़ा टूढ़ा, टोला पड़ोस वाले जाए अपने ऐसी के तैसी में। टोला पड़ोस वाले हमें कमाए के खवावत हैं, जौन उनका डेराई। कौने टोला पड़ोसी के बात करत यहा? पहले सब जने आपन आपन घर संभाल लिए, तब हमरे घरे के ऊपर हंसी है। हमरे मुँह पे केहू आए के कहे तो बताई वही लागे। अरे मटका, तू तो जोधा भाई नहीं हयो, तुहसे क्या जीत पाए? अच्छा हे बूढ़ा, वो कुली छोड़ा, अब कह दिया आज वाले महुआ में हमार हिस्सा लगावे। फसरी फसरी बिहान से लागे, ओकर बात ही दूसरी बा, लेकिन आज कुल महुआ बीने है तो हमारा हिस्सा लगावे तीनों जनी। हिस्सा फिस्सा के चक्कर में ना रही मटका, हमरे सब तुहे हिस्सा ना दियब हम। और का, हमहू ललका जीजी बीने है, हमहू ललका जीजी बांटब आधा आधा। न टुल्लो भतरा काटो, दोनों जनी मिलके हमार हिस्सा महुआ बीन लियो, आ तौ के हमें देती नाय है। मटका भैंसियो, ज्यादा न टुल्लो न टुल्लो ना किहू, हमका एका बताई दिया थई। ना पकड़ के बरवा बरवा उखाड़ी ले बब्बे तोहार, हाँ नहीं तो। हाँ? रही जा नाटो, बहुत तोहार चभर चभर जबान चलत है, तू लाइन लिया खाए भर का। ए न टुल्ली घुघुट्टाही, देबी कि ना देबी हमार हिस्सा महुआ? ना दियब मटकाऊ, ना दियब, चाहे जवन तू कई लिया। लिया फिर तू लई लिया न टुल्लो। अरे मोरी मैया रे, मार डाइस मटकी। अखिया, अखिया फोड़ डाइस रे मोरी मैया। अरे हे मटकी, छोड़ दे रे भैंसिया, छोड़ दे। काहे का मारा था ओका बेचारी का? तब न टुल्लो का बहुत कुतुर कुतुर जबान चलत है। महुआ न दई है हमका, हिस्सा न दई है हमार। मार मार के तहार मुँहे फोड़ दियब घुघुट्टा हो। ए हे मोटकी, छोड़ रे, छोड़, छोड़ ओका, छोड़। का थई चलिन जाए बूढ़ा, ना अब्बे एक आध हाथ तुहू पाए जाबू। हाँ? मोटकाऊ हथियो, तू हमका मरबू? रह जा बूढ़ा टूढ़ा, तू ये ना मनबू। लिया फिर लई लिया। अरे मोरी मैया रे, मार डाइस मोटकी, अरे बप्पा रे। अब कहे जात है कि हमरे लगे ना आवा, ना आवा। हमार हिस्सा तो देवाई नाई पाई, ऊपर से आए हैं छड़ावे बूढ़ा। अब बोला घुघुट्टा है, अब बोला, देबू हमार हिस्सा महुआ कि ना देबू? ना देब मटकाऊ, ना देब। का करे हमें मारे हुआ? महुआ ना टहुआ पाबू मटकाऊ भैंसिया गदैया। अरे मटकी भैंसिया हमका मारे बा। अरे मोरी मैया। रही जा, एक आध ठो और दी तब तोहरे समझ में आए। लिया फिर तू एक ठो और ले लिया। अरे मोरी मैया, अरे मोरे बप्पा हो, दखिनाही का। अरे ललका जिज्जी, बचावा हमका, नाय मार डारे मोटकी, अरे मोरी मैया। रुकी रहो दखिनाही, रुकी रहो, हम आवत हई। आवा जुल्फा हो भतरा काटा, आवा, आवा तुहू के दइ दी परसाद। कहत हई बड़की जिज्जी, दखिनाही के छोड़ दिया, ना फिर भलमनसी बिगड़िन जाए अब्बे। चट्टिनिया, बेईमंठिनिया, एक तो हमार हिस्सा नाय देती है, दूसरे आए हमार भलमनसी बिगाड़े। कहत हई दखिनाही के छोड़ दिया मोटका, नाय अब्बे पटक पटक यही मारब तुहका। अच्छा, आवा मारा ललका, आवा, आवा देखी तू कैसे मारत हू हमका, आवा। बड़की जिज्जी, छोटे बड़े का लिहाज ना करा, अब्बे हम मारी दियब। ललका भतरा काटा, धमकी काहे देती है? मारा, मारा। लिया मोटका। अरे मोरी मैया रे, मार लाई गई भतरा काटी। ए मोरी मैया, कुली बउराई गई हई। अरे ललकी, काव करत है रे? छोड़, छोड़ मोटकी का। मारा ललका जिज्जी, मारा, मारा मोटका का। रहि जा जुल्फा हौ, रहि जा। लिया, अब लिया मजा। अरे मोरी मैया रे, अरे दखिनाही बचाओ। अरे मोरी मैया हो। मोटका, छोड़ दिया ललका जिज्जी का। फिर तू बोलियो न टुल्लो, रहि जा। अरे मोरी मैया रे! अरे मोरे बप्पा रे! ए, रहाई दे मोटकी, रहाई दे! अरे छोड़ दे उन्हन का! रहि जा मोटका। मोटका, हिस्सा लेबू, लिया हिस्सा लिया। अरे मोरी मैया, मार डाल दे, भतार काटी। अरे बूढ़ा बचावा! हम का बचाई मोटका? कब से मिनहा करती रहन, नाय मानती रही। अब लै लिया हिस्सा। हाँ? लिया, लिया, और लै लिया हिस्सा, और लै लिया। अरे मोरी मैया रे, अरे ना मारे दखिनाही, अरे ललकी छोड़ दे, हम ना लेबै हिस्सा, हमें ना चाही हिस्सा उस्सा। Oh, no, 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 no.